कहते भैया। हाँ, कहा। चंदा। केथक चंदा भैया? ए भैया, दुर्गा पूजा बैठाए बाटे ना। हाँ। ओके चंदा। भैया, हम ना दे पाउब यार। हाँ यार भैया, काहे ना देबा यार? प्रसाद ले तो सबसे पहिले खड़ा रहत है तू। भैया, कहाँ लाग है दुर्गा पूजवा? भैया, अपने घर बैठाए है। तोहार घर कहाँ बा? भैया, हमार घर बाटे तकिया। ई तकिया कौने जिला में बा? जिला अमेठी में। भैया, जानता है? हाँ। ई कौशाम्बी आटे। कहो भैया, हम चंदा मांगत मांगत कौशाम्बी जिला में आइए। बतावा, इनका ससुर राम के पानी के भेजे, पता नहीं का करता है। जितना कहे घाम है तई के पियास लाग गया, दिल चला आया। हमका लागत है लड़कियन के छुट्टी रही ही, ई सरवा लागत है मैच देखे चला गा या खेले चला गा होए। ना गुल्ली डंडा खेलत ही बहुत। बतावा, इतनी बेर में हम पियास मारा मर गया, अब इतना तेज घाम है। तेरे सारे कबो बुद्धि न होए, हमका लागत है। दिमाग को पैसा। का बाबू? कर लो ने। हाँ। हाँ, हाँ, कई इतनी बेरी का कर रहा तू? कुछ करत ना रहे, तू बतावा, तू का करत रहा है? हम जहाँ छोड़ के गए रहे तिली काटब, अबे वहीं कुहीं पड़ी है, एको तिली ज्यादा काटे नाहीं ना तू। काटे के बाद छोड़, जौन कटी रहे, एको बोझ दिखाता तो कहिया। सारा बोझ लइए पेड़ पे धय आए हम। अरे तो यार, का मारता है जौन आटे, ओइसन बताए दा पेड़ के तीरे धय आए, हना ले पनिया पिया। ई बताओ। का बा, जब देखा हमेशा मार साले कोई दिमाग उमाग है ना, एको पैसा का है। अब दिमाग ना होत तो हमरे तो कहाँ से पनिया लेके आई? ई पानी आटे, 2 लीटर के बोतल में एक पौआ पानी है, एके मतलब का बा? एके मतलब ये बा, आपे घर है 2 किलोमीटर दूर। अच्छा। हम आवत आवत ना खुदे पी गए पनिया सब। 2 किलोमीटर दूर घर है तो 2 किलो के बोतल नहीं ला पाया तू? वजन हन काई? वजन ना रहने यार बाबू, देखा था घाम कितना तेज भा है यार। हाँ, बस वह घामा दिखाओ। हाँ। दमारी भरे काम नहीं तोहरे अंदर साले लेके। दमारी भरे किया यार, जौन आटे हम कहते अच्छो काम करे जाए तबो खराब हो जाते। ऐसी बढ़िया हमका कामे कढ़ौबे न करा करा। वैसे भरबू, वैसे खाबू। हम कहते बाबू। हाँ। अगर ऐसी जल्दी काम करावे के होए हमसे ना, तो एक ठे काम करा करा। कौन काम करे क्या है? काम यह है ना। हाँ। एक ठे हमका ना होत गाड़ी खरीद देवा करा, जल्दी आवे जाए के होइ जावा करे। जल्दी आवे जाए के? हाँ। ओमा तेल लागे, ओइसे ना चले। हाँ, तो कोनो बात नहीं ना बाबू, तेल लागे तो पैसा देहे जाए, जौन पेंशन पावत है तेल भराए जाब हम। सारे नहीं के काहे दिन हम पूरी जिंदगी तो कमा के देत रहबे। अरे बाबू, जब भी जीबे तब भी कमा के देबे, और हमरे भरोसे ना रह, हम कमाए मैं कतो जाब ना। मतलब बैठ के ढेला फोरबे तक खेते में? ढेला न फोरा बाबू, आजकल रोटर वेटर के जमाना है, जानता है, मटिया एकदम चूर कइ देत है। बात तो टपर टपर बहुत मस्त चलती है, काम एको पैसा के नाही। 20 घंटा बाद पानी लेके लौटी आ तू, देखत ही तो का हम। अच्छा, ये बताओ, गड़िया खरीदबे कि नहीं? पहले तिली कटवा, पहुँचावा, ओकरे बाद गड़िया खरीदी जाए, वो एक हफ्ता बाद। चुप रहा यार, हम सोचे कहा था मुँह से मांगा, तुरंत तोका गाड़ी चाही और जो ना साइकिल चाही। साइकिल तो ना लेब बाबू, हमें जांगर लागे काहे, गोड़ पिराए आवे जाए। गाड़ी लेब, ऐसे ऐंठब सर्र से निकले। हाँ, ऐसे ऐंठब, घर से चली जाबू। चलिए, यहाँ बताओ है, हाथ न उठा, कवर जो ना हम चला जा तोहरे। चला अच्छा, जा काटा तू, हम बैठ के तनिक आराम कैली, फिर कटाऊ। डंडा उंडा है तो का? का अरे अब केथा बिना मारता है? अब केथा बिना मारता है? हाँ। साले नहीं के, ते साले जबान लड़ के हमसे ते। जबान ना लड़ाओ ते राजू, अब का करी, सोताबो ना करी, सांस फूल बंद चुप है साले। एक बात हजार बार पलटत रही है। पानी पी ले, जा काटा। अन्य पिए दे थक नहीं। हाँ, पिए का हम रोके ही तोहका का? का बा गचगचात यह दुनिया भरे का? कुछ गचगचात ना है ना, हमका लागत बाबू घाम तोहरे ज्यादा लागत, तोहार दिमाग होइ गया खराब। हम तो कहते डॉक्टर के लगे चला इलाज करावे। तोहरे भरोसे रही ना, पियास मारा चिटिक जाए दी ठैया भाई। वो लौटी हा 100 ग्राम पानी लेके। हाँ, तो जिए भरे बहुत आ, पी ले, चला तिली काटा, दुनिया भरे कबोधन ना है। या ली नहीं हम। चल उठ भाग। सोता ही ना। का करबू? कोई ना चलता ही, चला। उठ जल्दी उठ, उठ, उठ जल्दी उठ। अरे यार, आसरे भैया, जय राम। जय राम, जय राम। का हो? हाँ। तू तो यार कबो बोलत ना रहे, आज किसे बोलत है? अरे यार भैया, का बताई यार, जनते हैं आप, अब दुर्गा पूजा बैठा है भैया, यही उपलक्ष्य में चंदा मांगे आए ही यार। दुर्गा पूजा तो यार 2 दिन पहले बैठ गया, तू चंदा आज मांगत है। अरे नाहीं, समझत नाहीं ना भैया, हमार कहे के मतलब है, हर गांव देखी जहाँ दुर्गा पूजा बैठत है भैया, कतौ न कतौ झांकी होत है। अपने खिया कबो झांकी भय बा? नाहीं, अपने खिया तबे ना भय। ना भय है ना? नहीं। उहे हम सोचत है, अबकी गाँव, अपने गाँव कुछ नया करी। अब नया करे के मतलब जनते है, झांकी के प्रोग्राम करब बढ़िया, भीड़ इकट्ठी होए, मनई अइहैं, अब कितना अच्छा लागे, तू सोचा। हाँ, अच्छा तो लागे यार। हाँ यार, कमो एक केउ करत ना रहन, हम कहे हमहीं न अगुवाई का करे, का चाहे एक आध बेस्सा भुईं बेचे के होए हमका, तो कितना सहयोग रहे आपके? देवैया तो यार ना रहे यार, तू कबो बोलत ओलत ना रहे, लेकिन दुर्गा पूजा के बाद यार दे। हाँ, देखा भाई, हम कहत ही आपसी में हम तू कितनो दुश्मना रहे भाई, जहाँ बात आवे भाव भक्ति के, हुआँ एक होइ जाए के चाही। अब बतावा, अगर सबके मिल के जौन आटे अजोरे के साथ न दीन गए होत, तो आज वो मूर्ति लाके बैठौते न बैठौते न। हाँ, यही टाइम हो कहत ही। अब भाई सब पंडाल में बिजी रहेन, तो हम कहे यार चली जौन आटे घूम घूम मांग ली, हमहिन का करे, सबका परेशान करी। तो कितने के सहयोग रहे भैया? लिख दे, 50 रुपये लिख दे। चला ठीक है भाई, 50 रुपया आसरे भैया। चला ठीक है। अब कहत ही समय से चला आया भैया, आए? हाँ, हाँ, ठीक है। हाँ, कल आई जाए समय से। और भाई एक नंबर के झांकी प्रोग्राम करी। चला ठीक है, आए? जरूर, हाँ। सेठ हरे के देखातो नाहीं ने। अबे तक हम चंदा मांग के केवल जौन आटे 15,000 रुपया इकट्ठा कर पाए ही। इतने में तो ना मिल पाए यार, ओकरे बिना कम से कम 1.5 लाख रुपया लागे। ये नहीं सेठे देखात हैं दमदार, हम तो कहते खींच ली, दुर्गा पूजा के नाम से दइन दइहैं। सेठ, कहो सेठ, सेठ। अरे यार, हियाँ चला आवा। आवत ही सेठ। सेठ जय राम। जय राम। और सेठ सब बढ़िया है? सब एकदम बढ़िया है। का काम से निकला है? काम से ये निकला है सेठ, चंदा चाहिए। चंदा? हाँ, हाँ सेठ। यार जब देखा केउ न केउ कुछ मंगाई चला आवत है यार। अबे यार जौन दुर्गा पूजा के चंदा मांग के गए यार। हाँ सेठ, हम जानते मूर्तियों आके बैठ गया, सब चीज हो गया, हम चंदा ई ताई मांगे आई ने। हाँ। अबकी गाँव में अपने करवइया झांकी प्रोग्राम। अच्छा। और एक से एक कलाकार बुलाउब, डांस गजब करत हैं, जैसे मन कहे वैसे नचावा राजू। अरे तो हमरे ऊपर है का ठेल ठाल के जैसे मन कहे वैसे नचावा करता है। अरे हम कहे जौन आटे सेठ। हाँ तो लिख ला 50 रुपया। का सेठ हुआ है कि देखा भाई, हम डांस वांस बिना इतना पैसा ना दे पाउब। अरे यार सेठ, हुए नाम है कि निहाज या कि नाम बड़े दर्शन छोटे। अब गाँव के सेठ है भाई, देखा सबके जौन आटे मिल के सहयोग करे। आज मूर्ति लगा, उसे हम कहते ही सेठ सबके मिल के सहयोग कर दे, झांकियो हो जाए अबकी। और देखा कब होत ना रही अपने सबके खिए झांकियों की भाई। चला 100 रुपये लिख ले यार। 100 ना सेठ, कम है ढेर, हम का अरे तू ही बतावा यार। सेठ। हाँ। कम से कम 75,000 रुपया। 75,000 रुपया? और व्यवस्था सब हम कर ली नहीं, एकदम ओके है व्यवस्था, सिर्फ 75,000 रुपया कम है। का हो, एकदम पगलाई गया है का? नाचे वाले विदेश से आवत हैं का? अरे नाही, अब जनते हैं झांकी वाले आवत हैं। अरे झांकी वाले आवत हो चाहे जौन आवत हो यार, कहा था और व्यवस्था करे, 75,000 हम दे। हाँ, हाँ, हमका 1.5 लाख के व्यवस्था करे का है ना। अरे 1.5 लाख के व्यवस्था के तभी ना, और कमीशन रखवइया है का? नाही देखा, एमा गलत काम ना कर सकित हम। काहे के जानता सेठ, अब आवत है कलाकार बढ़िया बढ़िया बुलाए। चला, हाँ। हम ला स्कैनर। हम जानते सेठ, तुहिन बाटे दिलदार मनई, और ये गाँव के वह ना है। 20,000 होइ गया। बाकी हमका लोन करावे कोई सेठ। कलाकार के ऊपर कौन लोन होई? अरे वो मतलब अब हमका देखा कतो लगावे पड़ी अब। हाँ तो वापस देखा, समझा कि ना? ठीक है सेठ। जय माता दी भैया। जय माता दी। और भैया सब ठीक ठाक है? हाँ भैया सब ठीक है। हाँ, घर देख के लागत है सब ठीक ठाक होई। हाँ। कहते भैया? हाँ, कहा। चंदा। केथक चंदा भैया? ए भैया, दुर्गा पूजा बैठाए बाटे ना। हाँ। ओके चंदा। भैया, हम ना दे पाउब यार। हाँ यार भैया, काहे ना देबा यार? प्रसाद ले तो सबसे पहिले खड़ा रहत है तू। भैया, कहाँ लाग है दुर्गा पूजवा? भैया, अपने घर बैठाए है। तोहार घर कहाँ बा? भैया, हमार घर बाटे तकिया। ई तकिया कौने जिला में बा? जिला अमेठी में। भैया, जानता है? हाँ। ई कौशाम्बी आटे। हाँ भैया, हम चंदा मांगत मांगत कौशाम्बी जिला में आइए। हाँ। अरे भैया, चलत ही, नमस्ते भैया। सुना, रुका ए। का हो भैया? जब आइ गया है दुर्गा पूजा के नेवरते, हाँ। हना ले, 50 रुपये ले, रख ले। चलो, ठीक है भैया। हाँ। कहते भैया? हाँ। आप अइहैं जरूर अमेठी जिला में हमरे गाँव तकिया में जौन आटे उ देखा है दुर्गा पूजा है। काहे के भैया जानता है? हाँ। बहुत बढ़िया अबकी कलाकार बुलाई भाई, झांकी के एक नंबर प्रोग्राम है। अच्छा। एकदम लल्लन टॉप प्रोग्राम है भाई, उस तरह झांकी कबो देखे ना होब्या। अच्छा। हाँ भैया, अइहैं जरूर आए। चला ठीक है। चलते भैया, जय माता दी। जय माता दी। पता ना कहाँ कहाँ से आई जात हैं। ई का बकत लौंडे? कुछ ना बाबू, गाड़ी ढापत रहे। अरे केके गाड़ी मांग के लाए जौन ढाकत आते? बाबू हो, केहू मांग के ना लाए ही, खरीद के ले आए बाटे। सही? हाँ। अरे राम, हम ई ना जानते गाड़ी आई है हमरे घरे। और का बाबू? कब ये गाड़ी तो बहुत महंगी है, पैसवा कहाँ पाए थे? बाबू, तू जानत ना है ना। हाँ। जौन हमका तू चिज्जी खाए के पैसा देत रहा 10-20 रुपया ना। अच्छा। उहे बचाए बचाए हम इतनी बड़ी गाड़ी खरीद ले आज। अरे बेटवा, हम तो तोका जानते टाफी खाए के सब उ का मतलब उड़ा देत होबे। अरे नाही बाबू, हम सिरजे रहे तबे तो आज देखा गाड़ी ले लिए। अब हमका तोका आवे में कतो दिक्कत ना हो, आवे जाए में दिक्कत ना होई। अरे बेटा, बहुत बढ़िया काम करा। ई जान ले कबो सोचे ना रहे कि हमरे घरे गाड़ी आई है। हाँ बाबू। अच्छा, तै खोल देखी तो। हैं? खोल देखी तो। बाबू, हम तो कहते माटी लाग जाए, रहाई देता है यार, खोले अच्छा, रहा देखल जाए। हाँ। यार, बहुत बढ़िया काम करे बेटवा तू। काम तो बढ़िया करबे भाई। कहते बाबू? हाँ। खेतवा जाता है ना? हाँ, जात ही। चला ठीक है, खेतवा जा, हम आवत ही, आए? ठीक है। अरे राय दे, जब कबो चलाया देखा। ठीक है, ठीक। तनी खाना खा ली, फिर जाई। का हो काका, कहाँ आई? अरे भैया सेठ ठीक है, जाती थोड़ा तिली काटे रहे ना। हाँ। उहे जाती रखावा, कल या परसों कौनो दू बोझ उठा लेंगे। अच्छा, अच्छा ही बताओ काका। हाँ। मान ला आज तो रखाई लेब्या। हाँ। बिहान कैसे रखउब्या हो? अरे देखा जाए ना, उठवा ला, का करे क्या है? अरे तोहरे घरा जौन प्रोग्रामवा है बिहान। कौन भैया प्रोग्राम यार, हमका कुछ ना पता है, बरुक हमार लौंडा ठीक गाड़ी लाए बा भले। गाड़ी लाए बा? हाँ। अरे अच्छा मारा यार, 20,000 रुपया चंदा लीन दिन है, झांकी प्रोग्राम बिना, यह भाई यहाँ पूछा। क्या बाबू, अबे खेतों में ना पहुँचे का? सेठ अरझाए ले हमरे बाबू। पहले साले ही बताओ तै। का बाबू? तू गाड़ी कैसे लाए तै? अरे बाबू, चला के लाया ही धुड़ुम धुड़ुम करके। पैसा कहाँ रहन है? पहले रुक बाबू जा। तोसे बताते रहे। रुक जा। यहाँ। ये बताओ। हाँ सेठ। 20,000वा लेहे है झांकी प्रोग्रामवा करे बिना ओका बुक करे तै? अरे सेठ, देखा, हम बतावत है तोका, गए रहे बुके करे। हाँ। आए, कलाकार तो बहुत बढ़िया बढ़िया रहन, हाँ। पर न, आज एक दिन दूसरे के यहाँ प्रोग्राम रहन सेठ, कैंसिल हो गया, तो हमका इतनी दूर आ ही पड़ता है। गड़िया ले ली हम, गड़िया ले ली प्रतापगढ़ से। आ यही साले ना कि का हो जा रे तोका? कुछ ना बाबू। का हो जा तोका? का मारता है यार? तोका काट ही दो, मारे के बाद छोड़ा साले नहीं के हम। रुक जा, हमार 20,000 रुपये दे बस। ले दे 20,000 रुपया। वो तो एजेंसी वाले के पास बा ना। एजेंसी वाले के पास का करे तू? हमसे आऊ मांगे, हैं? का करे आऊ मांगे? सियासत में आती हो। एजेंसी वाला बैंक हो गया है, बैंक हो गया हमें। का मारता, जौन हो गया, अब तो लौटे पैसा हमारे। अब भाई तनी देरी में हमरे लगे पहुंच जाए के चाही, ना ठीक हो ना, जाते ही रिपोर्ट कइ देब, उठाए लगी है तोका, बता जा दे। सारे भाड़ में जा, सरगई जा तू। बाबू टेंशन ना ले। किधर टेंशन ना ले? दू चक्को तो आई गया अपने घरे। अब आ उठाओ, घास पिटनवा है ना, मारब लाल हो जाए पीठा से तो साले। जा तिली सिली काट, हम ना जाब, जा। आवत ही हम। तिली खेत लौटत ही तो मारब निपोर देब तोका।